हे दीदी, मझिलको दीदी। का बा छोटका, घर में काम करत रहे। अरे काल दीदी बैठी रहिन, आज सबेरे उतरिन है और गई है नैहरे, नैहरे सब अही यहाँ है। का भा, आवत हन, 4-5 दिन रही त का भा? हाँ, 4-5 दिन ना, उनका भी 4-5 जनम होत है जानू। अच्छा। अइहीं ने कहीं कि चाउर दइ द, गेहूं दइ द, दिहू जिन, बखारे में ताला मार द, कह दू दीदी चबिया हेराई गई बा हाई। हाँ, सही कहत हो छोटका ना। बोई जोती हम, मीजी उजी हम, और ले जाई यो खाई। और का नाम से खेत ओत कुल देखी, अपनो बम्बई रहत ही। उनकर लड़कन बम्बई में पढ़त हन है, अच्छा पढ़ाई होइ जाए, नौकरी सौकरी पाई जइहीं, त हमें सबके लात मार देइहीं। सही कहत हो छोटका। हाँ, अब हमार सबका लड़कन ही सरकारी में सड़त हन, कहे ले जा दीदी पढ़ाई दे, अच्छे से रही, अपन संस्कार होइ जाए, कहत हन खर्चा लागे। का करे, तोहरे लड़कन के पढ़ाई, अपने लड़कन के पढ़ाई ही ने। हाँ, मास्टर बनौती न, हमें सबके का करे के बा, चालाकी से रहू दीदी। और का ना, नहीं देब का कुल? हाँ, चाउर गेहूं हम सबे रख देई, बेच बेच के बियाह गवन कई देवा जाए। और का नहीं, कौ ना देबै। हाँ। जब बम्बई में रहत हन, बम्बई में जाई अपन रहई। हाँ, चला। अरे बढ़िया बा हो सैया। अरे आवत ही, एक झउआ लादे हऊ त कहत हऊ बढ़िया बा, बढ़िया बा। आवा, अच्छा। अरे दीदी नमस्ते। अरे खुश रह छोटका, और का हाल चाल बा? ठीक बा। ठीक है चाहे। बड़े दिन के बाद आई हऊ। का करी, जानत हऊ लड़कियन कुही नाम लिखाई दे है, पढ़त लिखत हन। दीदी बैठा, पानी लेके आई है। हाँ, लइ आवा। धई दे बेगिया। धर तो हई, चमकला देव कपारे पे आगे आगे अपना डोलत चली जात हऊ। हाँ, त परदेस से आवत ही कुल चकली, चूड़ा, नमकीन, बिस्कुट कुल लेहे हई। उ त ठीक बाटे, जौन एक झउआ हिम कपड़वो भर दे हऊ। दीदी पानी। पिए हो, ला। द। भैया नमस्ते। नमस्ते। के गुझिया बनाए रहा? हमसे बनाए रहे। ई कवन गुझिया, कैसन खोखला भवा बा? ई कौन गुझिया हवे? अरे तलत रहे करही में निकर गवा। खुली गवा बाटे। खुली गवा त मसलवा का भा? ओही में बहि गवा तेलवा में। कौनो दलिद्दर खाई नाय होइहीं सैया। हमें लगा तेलवा में बहि का। हाँ, लेकिन तोहसी बड़ा राक्षस के बा नहीं। लग तो हम खा जा। खाए लेबै। जा। इहे मैदा खाई। वह तमाऊ खाता ही। खाए खाए हम धई दे, दे यार। माई कहाँ गए? माई हैं, नौलरी हैं। अच्छा। वो कहाँ गए छोटका? हैं घर में, काम करत हैं। दुआर मोहार देखत ही पूरा गन्हात, दुनो जने का करत जात हू? अरे हम बर्तन माजत रहे, बहिन जात रहे बटोरे। अच्छा देखत ही, देखा पूरा दुआर मोहार केतना गन्हात, दू दू जनी हऊ, साफ सफाई नाई कई दे के। चल अब हम परदेस से आई गई है ना, एक झाड़ू दे बढ़िया का, पूरा दुआर चिकनाई देई। घर दुआर केतना जाला लाग बा, देखा गन्हाता। पूरा गाँवे चेंज होइ गवा बाटे सरवा। उहे तौ ना, हे, तू पानी ओनी पी ला, हाथ गोड़ धोइ ला, और ओकरे बाद ना खाना खाइ ला दुई कवर, ओकरे बाद जा खेत देखि आवा, देखा गेहूं ओहूं बढ़िया भवा कि नाई। वो देखा फलाने उ घर बनवावत हन का? देखत नाई है, सबके केतना पैसा जुहाता, सब तल्ला क तल्ला बनवाई लेता, तोहरे कमाई में आग लाग बा, धुआं फूटा बा। वाह, पंडितऊ हाथा होता घेरवावत हन। हाँ, त घेरवइहीं न, सोचत हन कि घेरवाए न लेबे, ते सबे बढ़िया ही हमरे बहुत बदलाव भव गाँव में, अपने घरे के सामने तीन तीन घर बनत। अउता त नाय, तोहई कहबई चला हो गाँव चली तनी घूमी आई, तोहई कबहू नौकरी से छुट्टिये न मिले। ए, या मैनेजर बैठका बनवाए लेहन राजू के। सबई बनवाए लेता। हे सैया, खाली ठीक ठाक। 10-20 हजार यहाँ दाई देता, ईटा गिरवाई देत, अगली दाई आउ बालू सीमेंट गिरवाई के, हे ही हम सोचत ही किचन बनवावे के। हैं, इतना बड़ा घर बाटे, इम कतौ बनवाई खाए? कतौ बनवाई खाए के किचन होइ जाए अलग से त बढ़िया होइ जाए ना। तू त खाली खर्चा ही बतावत हू। जब अइबू हे सैया, हे सैया, ससुरारी से खलियाबई, तब न इहाँ चलब, अपने घरे कुल सुधरवाऊ। अब अच्छा। ससुरारी में दुइये साल भर लैट्रिन बनवाए है सड़ुआइनी हाँ, त बिना। हल्ला कई दीही, जौने कहे ससुरारी देत हन कमाई। तब का इहूँ कूदी हऊ किचन बनवाई, वहीं चली लैट्रिन बनवाई, ते किचन बनवाई, वहीं किचन बनवाई, ते लैट्रिन बनवाई। जाए दे जिन बनवावा, कवन जरूरी बा? अरे दीदी, आई गऊ। हाँ, खुश रह। कहाँ रहू हो? अरे रहे है, ओहरिये पिछवाड़ा झाड़ू मारत रहे। तू सब बतियाई ले, हम तई जाए नले हाथ गोड़ धोइ ले। जा, धोइ ले। ए और दीदी, कैसे आऊ है? उठाई दे दुलहिन। हाँ, तू आवा, यहाँ गिरावा, हम उठाई। बहुत आइन है। हला? एक ठे पर्स नाहीं संभरत है ये। इतनी मोट शरीर। आ गएन हा हाथ गोड़ धोवे, जा दुई कौर बनाए होवत, निकाल दे, खाई लेने। हे दीदी हो, एक्कई मुट्ठी दाल रहा और चाउर थोड़ के रहा, उहइ नाई दे है, ये बा नाई। बा नाई? हाँ, थोड़ा ही बनाए रहे न, हम और दीदी खाई ले है, त एक जने भर एक बा, चाहे वो खाई, चाहे तू। हाँ, तो उन्हें दे दे ना, हमें का जरूरी लाग बा। अब हाँ, संझा क बने त खाब, तब से लाई ओई होए, गाँव में चूरा सूरा कुटायन होइहीं अम्मा, यही कुल होए दा, हम चबाई लेई। दूध आवत है रोज 2 लीटर लेत जात हूँ ना। कहाँ दूध लेइत है? ले, फोनवा में त कहत रही है छोटकी। अब नाई लेइत, पैसा कौड़ी नाई बा है ना। अच्छा, काल लगवाई देने। चला, अब आई है, चार दिन रहबै त लगवउबै करब। अब हमरे रहत बे सब अउबो करिहीं, मर मेहमान, हमरे नैहरे के सब आए, ननद उनद अइहीं, त दूध उध लगाए रहब, नहीं चाहिए कैसे बने? हाँ, हाँ। और चूरा उरा बात नाई। देखा घरा में होए ना, हमरे अउतई मान कुल जर जात है घरे। इही बिदम गाँव में अउती नाई, जब आई जाबे तोहरे से कुली चीज मुछुन्नी छाई दे, धुआं फूटी जाए। नाही दीदी, गुस्सा जिन, दुई खेत बउबई नाई करे। जवन बोए रहे 2-3 महीने हम सबे हई खाई नाई। काहे ये दइया गहुआ कम भरा है का? अरे, कनी के आग लगाई दे रहा, कुल बरि गवा। बताऊ त नाई कभऊ हमई। हम त चाची के लगे फोन कइके पूछत रही त हमेशा ही कि चाची हमरे खेतवा ओतवा का कहत रहिन, यहाँ दइया खूब धान भरा हा, खूब चाउर भरा हा, और धरई के जगह नाई ने। के कहे रहा है? चला पूछावे। चाची कहत रहिन है। चाची कहत रहिन है। हम सबे तोहरे घरे खाई नाई विश्वास बा का? अरे हम हाल चाल ले बिदे करे रहे त बतावत रहिन, तोहरे सबके ऊपर त चुन्नी भर के विश्वास नाई ने। जब विश्वास नाई बा तब का? चला, ई कुल बात छोड़ा, वा आई गयन, बैठा हन खटिया पे, जा उनका खाना निकाल के दे। ठीक बा। हाँ, जा। का हो, खाना खाता है? नाही, तोहरी नहीं है, दुआरे दुआरे कूदत है जब से आई है। हाँ, हम कूदते ही यही क्या? चार दुआर त डाक भऊ। हाँ, त जाब ना, हाल चाल ले, चार दिन बिदे आई है त। चार दिन बिना आई हो, गोड़ भुई नाई परता। गऊ मनिजरऊ घर झाँकिया हो। हाँ, त का भा झाँकिया है? परोसी हन, रान परोसी के हियाँ ना जाब, केकरे हियाँ जाब? देख के आवत तब कहा कि भाई सैया ही किचन बनवा लेता। दू दू जनी हन, देखत ह केतना कुल चीज गन्हात, जाला लाग बा, इनाई के झाड़ू लगाई दे, कुल गन्हात ही बा, का करत जाथिन? अरे तो चार दिन बिना आई हऊ, ले ले झाड़ू लगावे चालू कइ दे। हाँ, उन्हें नहीं कोरिस बोले लागत है, तू जैसे हो नहीं, तहर मेहर अहिन। नाही, ई तोहार घर ना आई हऊ का? तो का बाजत है हमसी? हमरे भतार है दूसरे का? तब से कजनी के नहीं दे देहस, लीले भी ने झूरे झूरे लीले तहन है। छोटकी, ए छोटकी। आई थई पूछू त ना, एक अखर सैया खाबा, भूखा हाँ, नाही। हमहिन कहे है दे बिना, जाना कि नाई, नहीं त एक निवाला ना पउबा यहीं घरे। का भा दीदी, का बोलावत हऊ? ई कहत ही, ऐसे झूरे झूर दाल पनिया बनाए हऊ, सब्जी बनाई नाई ने, रोटी दे देहे हऊ, ओकरे बाद कैसे खइही? अचार खटाई नाई बनाबा का? अरे दीदी, कहाँ ए समय त आम मिला, नाई बनाए अचार उचार। अरे का भा कुल बगैचो में के पेड़वा मुआ के? सब कटवाई देत है ने। अच्छा। कटवाई के घर दुआर बनवावत हन। हाँ, इहउ बात सही है बा। हाँ। चला, नाई बनाबत, कौनो बात ना। ना अचार बनाए, ना खटाई। ले हे आवा, एक गिलास पानी दे देता। अरे, ओ हरिये पनिये देहे है ने। नाही, पनिये नाई ने, जा ले हे आवा। कनी के खाना दे दे, सब पानी देबे नाई करब। हाँ, अटक उटक जाई तब। हाँ, तब के सिखावे तोहई सभी की? अरे दीदी देहे होई खाना ना। हाँ, तो जब तू तो कहत हऊ देहे है पनिया वा धरा बा। कंचोदा, यहीं से चला, 2-3 दिन हम जाना, यहीं से हमार जीव उबिया जात है। आई जाबे, न खाना मिले, न पानी मिले, जैसे लागत है गाँव से बम्बई आई गई है। बड़ा अखरत है यहीं हमका। आवत कित कूदी रहू। कि कूदी रहू। सैया घरे। ना जानत रहे दुई जने ऐसे हईन। खाली आए रहू नैहरे कूदे बिना ना। नैहरे कूदे बिना। अब 2 दिन नैहरे रह लेबू तब कहबू चला। मतलब आवत कि नैहरे चली गई, माई खाल चाल लइ ले, तोहे अखर गवा। एको दिन रुके त नाई ने नैहरे। नैहरे बिदा आए रहे, आइ के त यहीं बाटी ने हम। अब हाँ कही ना त उबो न करबा। तोहे त गाड़ी में डंडा डालब कि सैया चला घरे, चला घरे, माई बाप से मिल ला, तब जाए के उबा। तोहे त चेतई नाई रहत माई बाप से जाए मिल ले। बड़ा आया है, तौने माई बाप सोचत होइहीं पतोहिया हरकत है। ई नाई जानतन कि ये उबई नाई करतन, माई बाप सघाई गए हन, बड़ा आयन है। कैसन दीदी इतना चिल्लात हऊ? अरे वैसे तोर भैया हन। हाँ, तोहरे बहिनी औरे जाब ना दिग्याड़ू। कहत हन नैहरे ले चला, यही ना निक लागत। और जब जाबा बहिनी औरे 2 किलो पेड़ा लेके तब तोहे बताउब। जब देखा तब जौन पहुँचा रहबा ना 4 किलो पेड़ा लेके। लिखो। हाँ, हम ना लेबै, खा। ले कवर। हाँ, माछी गिर गई, सोचा था ना हमें खियाई दे। हम ना लेबै तोहरे हाथे का। हे दीदी। एक तो तोर भैया कबहू बरस नाई करतेन रे, 3-4 दिन में मंजन करिही, पता नाई हाथों मटियावत होइही कि नाई, सबने सोड़ा से। अरे उनके अखिया में जिन चौंक दा, खाई दे। आ देख कैसे खाता हन दलिद्दरवन की नाई, या कुल पंटे पे देख भात गिराए हन। या? का बोल ना आवत हौ, तो का खाई, उही से उनकर पेट भर जात। ले, खियाई दे। आ नहाए है तई? खियाई दे ताई। तई नहाए है? नाही। हम तो खाली बरसोई मंजनवा नाई करी। हाँ। तई तो हफ्ता नहाबे नहीं करते। हम रोज नहाई थे। हे दीदी, कुछ लइके आऊ ना। करी थे। लेके आई है, ये बहाई खोल के दे दे क्या? तो है से बहुत तोहर से करतम ना गदबा। अउ तई मान तोहर से कुल जर जात है, तब से तोहर से कुल देइन देई। हम आपन चीज कुल करत हई, फर्ज निभावत हई, तू सब का करत हऊ? करत नाई है, ई है। बड़ा कई देत हऊ कि? बड़ा कई देत खाए देबे। खाता का ना, चला हो हटा। कहाँ खाए देत है कि चाइन फाने है? हम तो हटते ही है, कौरा गिने ताटई है। कौरा गिने ताटई है। कपारे बैठ के जब खाए लागब तब एकर गंदी आदत हे ना खाबा का? ले जो। ले जो। भुखान है, अब देखे है, लालच लाग होए, चली हमहू चापी। हे दीदी, मझिलको दीदी। अब छोटका, अब का काम बा? अरे, अचरवा चोराई दा, औतई मन कहते न अचार खटाई बा है, हमार भतार सुखई दाल भात खाता। का तेले मसाला अभी त पैसा भेजी रहिन का बम्बई से? त और कान्हे थोड़ी न अचार देबै। तू छोटका टेंशन जिन ले, हम जाके चोराई देबै। हाँ, हमरे नैहरे से आम आइ रहा, त बनाई देहे, त का उन्हें चपाइब का? नमकीन समकीन लियाइन, पता न खोलबो करी, कैसे लिहे जाई? ओइसे लिहे जाई, तोहे देही खाई बदे। हाँ, ले जा न, बेडे के तरे ढकेल दे। और का न, जाते ढकेल के चोराई देबै। तब का न जा, खटैयो चोराई दू, जौन छोटके डब्बा में निकाले है। ठीक बा। ए नहीं तो हमार साथ देता है, नहीं तो उनका कुल हमार लुटाई देती। छोटकी सही कहत रही, 4 दिन बदे आई है, इन्हें भात दे दे चुकई नहीं तब हमार लड़कियन का खाई, मान ला मिलवन सिलवन न रहे, ये टिफिन पैक कर दे दे, स्कूल अपन खाई लेही, चोरा के धई देत ही। मलकिन! का? अरे तनी पैसा दे तू, जाइत बजारे। का भा हो? तनी पैसा दे, जाई बजारे। का होए पैसा? जैसे इतना दिन परदेस से आई है, तै जाई बड़ बजारे घूम आई, केहू चचा बाप मिले, चाय पानी कराई देबै। चला, अच्छी बात बाटइ है, चला जो घूमी आवा। हे देखा सुना, अगर घरे में से आवाज आए, कुछ कहत जइहीं दुनो जनी, "भैया हे लेहे आया, हाउ लेहे आया" ना, त मैं गराई जिन जाया। त के बतावे जा तक हम बजारे जात ही? हाँ, त कहत ही बताया जिन। चला, और ठीक। कौनो जरूरी ना, कौनो सामान लिया के जरूरत नाई ने। 4 दिन बिदे परदेस से आई यही हम सबे, त का अब चलब राशन लिए उबई, तब चल के खाबई? पैसा हाथे पे नाई धरू और डायलॉग ऐसे ऐसे खींचत खींचत इतना बड़ा कर देता एक तो तोहार आदत खराब बा, अगर केहू कहे, "भैया, 1 पौआ चीनी ले है," तू 4 किलो लिया के धई देत है, यही नाते तोहे कहा देबू कि ना देबू? ना देबै तोहे। जा ऐसे ही, हाँ, जा। हाँ, तब जिन देब ना, तब जा। ठीक बाटे, चला जाता ही ने, तब वहाँ जाता ही हम कुछ लेके आउब तो तोहे देबो न करब। देबे कि ना रे मलकिनिया? हम ना देब 1 रुपया, जा। जा जिन द, काले खदेरब जाबू फिर नैहरे। अच्छा चल, नाराज जिन हो मलकिन, तै चबिये द स्कूटिया का। अब तू स्कूटी से जाबा बजारे, ई नाई कि चार कदम बाटे चल के चला जाई। परदेस से आई हन, वही गाड़ी से चढ़ जात हन त गाँव में हेरत हन है। एक त जानत हन देवरानी जेठानी की हाल बाटे। एनहु मामी के देखा, इतना गोबर गजा रहा तब नाई पाथिन है। अब हम आई गई है घरे में, यही काम बा वही काम बा, छोड़ दे हन कि अब दीदी आई हन करबे करही। अब एक चली हन गोबर पाथ है, सोचत हन यही अड़की रहब त हमें केहू कुछ अढ़ाए ना ना। ए छोटकी, ई पातर चीतर नान के बा, लेकिन यही घरे के नागिन है। इहाँ आ सुन। का दीदी, का बोलावत हऊ? गोबर पाथत रहे। हाँ, काहे न पथबू गोबर? इतना दिन नाई गोबर पाथू, सड़ा ताटई कुल। किरौना पर गए हन गोबरे में। तो का करी, जब नाई हिम्मत परत नाई पाथे। ई नाई सोचत जातू कि चूल्हा बार के खाना बनैले, लकड़ी मार बेह भई बाटे, ऊपरी बेह भवा बा। अब आई खाऊ न बनाऊ। हाँ, काहे नाई? लाज नाई लगता? कितनी बड़ी है, 10 साल तोहसे बड़ी होब, ज्यादा ही होब, कम नाई। देवरान जेठान में ऐसे ही रहत है, बड़ा छोट नाहीं देख जात। नाही, तोहरे घरे ना देख जात होए। हाँ। तोर महतारी तोरे चचियवा के संगे ऐसे करत होए। हाँ, करत होए। तबै। अच्छा, कुल छोड़, हाँ, देखा, स्कूटी के चबिया दे, जइहीं तोर भैया बजारे। अच्छा, एकर मतलब बजारे जात हन जेठउत। हे दीदी, दई दे चबिया, लेकिन ओमन तेलउ नाई बा, खटारा होई गई बा, हाय रे, बिगड़ी बा। अच्छा, बिगड़ गई बा? हाँ। तो तोरे भैया के बताई दे, नहीं तब वहाँ लेके चला जइहीं बनवावई बिना ओका। लगही खर्चा करई 4-5 हजार, बनवाई देही नहकई, खटारा रहई त ओका जिन बनवावई तब। तब का ना बेच बिकिन देबई। हाँ, चल कह देत ही। अच्छा, एकर मतलब बजारे जात हैं, चल भाई कुल मंगाई लेबे, खात न जइहीं का, 4-5 दिन रही। लियावा, अब खड़ी होइके देवरान जेठान बतिया जिन, चाभी मंगावत है त गलचौरा करे हाथ गइन। हे, गए रहे उनसे कहे बिदा कि चाभी दइ दे, त कहत हन कि चाभी न देबै, बिगड़ी बा, न तेल बा, न कुछ बा, जाए दे। अब बनवाया उनवाया जिन, बिगड़ी बाटै ते। अबे 2-3 साल भ आए रहे, चलावत रहे। जानत ह देवरानी जेठानी के नखड़ा न, सोचत तहिन दइ देबै त दौड़ी ही नइहरे ससुरे। चबिया दे तू तनी जाए बजारे। हे भैया हो, दइ देत है चबिया, उ बात नाई बे, बनवाई दिहे ओइसे। केतना लगबै करे? 4-5 हजार लगे। हाँ ठीक, पैसवा ले आवा, चबिया दइ दे, बनवाई अरे ले। पैसवा लगाई दिहे, लाज नाई लागत है मांगत के। तू सबे विदेश आया, हम सबे गाँव में हई, और कुछ सामानो लेहे आए। अब सामान चुकी गया? अरे दीदी, चुक गवा बा है, बता देत है, का रात की जइहीं का लियावे? का लियावे एक बा? 5 किलो आटा लेहे आया। आटा? हाँ, उ गेहुआ है ना, ताला मार दे रहे बखरिया में, चबिये हेराई गवा। हाँ, तोहार सबे के अब कुल हेराई जाए। 5 किलो आटा अब चले हमार भतार खरीदे तब खाई। त एक काम करता ही ना, तलवे तोड़ देता ही। तोड़ दे तलवई। अरे नाही, अबे मजबूत बा है तलवा, रहे दा। अच्छा जा, 5 किलो अटवई वाली बात बा त, 5 किलो अटवा जा ले अरे दीदी, इतना ही ना, 5 लीटर तेल लेहे आया राई के, और 2 किलो छिम्मी, 5 किलो आलू, 2 किलो दाल। हे भगवान, देखत ह होए का? एक काम करा, हम बजारे आज ना जाब। अरे चला जने। नहीं, अब हम बान बजारे जाब। हाँ, जा, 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 लेहे आवा। अब जब गड़ियो ना सही बाटे, का जाब, कब हाँ, लौटब? उहे तौ ना रहै दे जाए के। हाँ, जाए दे। अब हमार भतार आइ गए और हम सबे आइ गए, त तोहरे हियाँ दाल, नून, तेल, आलू, छिम्मी, कुल रूरा मार देहेस घटियवा। और दलिया रहरी के। हाँ, रहरी के नाई, कुल लेहे आई, कुछ जिन लिया हो। काहे तू चिल्लात हऊ, घरा तप नहीं हऊ? एकर मतलब हम सबे यहीं जब आई 4 दिन बीतत बनाई खाई? का मतलब यहीं आए, बम्बई रही होइत, खरीद के खाए होइत। चुप रह तू। मनई गाँव आवत है, सोचत है चली वहीं हचक के खाई, घरे के कुल चीज बेह भा होए। हमई बिदा इहै बम्बई भा रहत है छिनारी के। अब नैहरे में रही हो तू बराबर लिस्ट बनाई के दे दिया तू बोरिया। है, इहै कुछ लाए बा। नदिया गाड़ा, जुबान लड़ावत है। बोलवाई, मुँह सीधे अब ये बहा तोहार। जौन मोछी तरे तरे बतियात है। और अब यहाँ आई है त हाँ। अपने घरे बाही न हम। कूद जा, वही ससुरारिये में त बियाह के पहले 4 साल ता रोटी तोरे रहे तै कुकुरा, भुलाई गया का? तो उतना करत रहे। उतना करत रहे, नदी के गाड़ू, लाज नाई लागत एनकरे। अरे चुप रहा तू, सब देवरान जेठान भा हाथ। हाँ हो बना का, तब तक फरमाई मम्मी ई बनाबा, कहो रिया आज ई बनाए हऊ। हाँ, तो आज पूड़ी बखीरन है नाई बनाए खियाऊ। दुनू बेला खटत रहे, तब जाए हाँ, हे ही खटत रहा। तोहई सबका बरधक ने खेत जोतवावत रहा का? और का? नैहरे ये समार रहा, टनटनान रहा, हैसे लुलुआत रहा। तब? हाड़े हैसे निहुरा निहुरा चलत रहा, भुला गया अपन दिन। नदी के गाड़ू नहीं हम आए हैं तो मोटा कोचा हाँ, कोचा भय है तो भय है। टेंशन में मोटाई गई है, जाना कि नाई? टेंशन में ना, टेंशन फ्री भई है, तब मोटाना। घंटा उतर टेंशन, टेंशन में देखत हम। अब तो हमसे लड़बे का, हट। नदी के गाड़ू वहाँ बाल ही ना उबई तो है, जाने रहा। ए देखा कैसे गायन है कुकुरवन की नैया, ए वैसे ही हम तो का करी और तू हो? का करी हम, जब नाई रहत हम कहि देहे। नाई रहा कहि देहे। अब हमार मनसेधू चले कुल लियावे, हम लियाई तब तू बनवा। जाई हम बजारे का? जाई हम बजार। इतना दिन कैसे चलत रहा? अरे, उ गदेलवन से मंगाई ले। हाँ, त आजा मंगाई ले गदेलवन से, हमार भतार न लिए, जानू कि नाई? हे दीदी, मंगाई दे तू ना, ढेर का लागे अब ने। हमरे लगे पैसा नाई बा है, रहबो करे तबो न देबे है सबके। जाई हम क्या करे, उपवास करे। ए छोटका, ई दुई कवर लियावत जे खाई लेई, तू सबे पूछतू अछतू नाई। ला, ला, खा। अरे बाप रे, उठा के पटक देता हूँ है। अब पूछतू नाई दीदी, आवा खाई ले, कामई करत रहि जाई दीदी। देखत हऊ कितना साफ सफाई करे है। बढ़िया त लागत साफ सफाई करे है। बढ़िया त लगबै करे, तोहऊ सबे हथवा हिलाई लेवा करा। काहे के हमसे थकित नाहीं क्या, इतना काम करित है? हाँ, अब कैसे इतना एकदम झूली जात हऊ है, देखत ही पूरा देह लटक गब तहार। काहे ना लटक जाए, मनई काम करे लटके न का? इतना आँख साँख करिया होइ गवा बाटे, कुल खातू नाई, रात भर चैटिंग होत लागत देवरे से। हाँ। तू देखत हू। का रे छोटकी, कैसन झूरे भात ले आई है? तो मिलवा नाई, नहीं है, लेके आए है भात डाल के खाली। तोहू सब ये खाऊ है? और का ना? केथस खाऊ है? ऐसे ही खाए, सब खाए। सब्जी मंगाए तो अपने भतारे हरक दुहू। ए छोटकी! बोला के पूछतो न, झूठ थोड़ी न बोलत है। छोटकी रे! हमरे ऊपर नाई भरोसा अब का? नाही, हमें दुनो जने के ऊपर भरोसा नाई ने। हाँ, तो बोला के पूछ ले, ओनहु तो ये खाइन है। का भा दीदी, का चोगरत हऊ? का रे, ये झूरे भात खाए है? ए दीदी, हम सबे त अचार खाए, मजा आई गे। अरे चुप रह, तू अचार खाए मजा आई गे। का बुदबुदात जात हऊ? वही हम कहे ऐसे खाऊ है ना हो। हाँ, तब का ना मंगाए सब्जी हरक दू है। आई हो तो छिम्मी सिम्मी निमोना बनाई खातू एकदम चपकोर के। और का ना, हमहू शायद ये खाए सोखई भात। हाँ, तो हम सोखई भात ना खाबै। लाई खाई के देखा, झूरई भात खाऊ है ना, खा। तू तो कहत हम झूरई भात खाए है ना, खाई के देखावा। हम आई जाइत है तो तोन्हन के देखित है ना, बहुत दाजा रेसी चलत है। इहे हम सबे खाए है त खाई ने का? फोन करत रहिन दीदी, कहिया अउबू? इही बिना दीदी आवइया जुड़ाई बदे। जिन आवा करे ने। आई जाइत है तोहर से छितरात है ना। हाँ, छितरात हमार हाँ, सब पर। चला ठीक बा, जौन बोवत जोतत हऊ 4 बीघा ना, अब चलत ही हम आपन हिस्सा लई लेबै, अधिया टिकोर दई देबै, आपन तब उहीं 1 बीघा बचे, आपन उहीं बोऊ, देखित केतना होत है। जवन गेहूं धान बेच बेच के ऐश करत जात हऊ, बनवावत जात हऊ गहना गुरिया, हमार हिस्सा खेतवा त बोवत जोतत हऊ ना। परती परा बा है, जा तुम देखा एक बार। परती परा बा, काल भतार हमार गरहा देख के आई है, इतना बड़ा बड़ा गेहूं जाम, इतनी बड़ी बड़ी बाल भई बे। इतनी बड़ी बड़ी बाल। हमसे झूठ जिन बोला करा जानू। तब काट के जाऊ, जब खजुआए तब पता चले। हाँ, खजुआए का पता चले। हाँ। रान पड़ोसी से पूछी त नाई क्या? अब आप पूछा करे। ए छोटकी, अब हाँ हमसे काट देब ना तो ले चली जाई बम्बई। जा जे तो। वैसे बड़ी हमसे काटत थोड़ी, जा तू काटत। का बम्बई ले चली? जब गेहुआ चौरा बम्बई ले जाई थे का? और का ना पाबू तू ठाइन ले जा। का करे पाउब तोहरे सबे का आगे? जई दाई अउबै, हर साल कहीं गेहूं चाउर नाई भवा बा। उ तो रहबै नाई करत। और उहै बेच बेच इनकर माई लोगन के खर्चा चलत ही, नाई बतावत हईन। तू देखे रहू का बेचे रहे? नाही देखे नाई रहे। हाँ। बतावत नाई सब। अनौना दी गाड़ू पैसा भेजत रहे, उहौ नाई भेजते ना। नाही, अब दूसरे मेहरी के देत हन। दूसरे मेहरी। तोहर से एक रोवई का आदत, भगवान करे ऐसे रोवतई जिंदगी जाए तोहर से एक। हाँ, ये तबई, तबई मरत जात हू, दुनो जनी बिललात हू ना, ऐसे बिललाबू। अपने बम्बई में जाके उड़त हू। जा तोहू चली जा, करतबुआ होई त। तू सब त करतबई नाई बनाए हऊ, भतार। हमरे सबका कुल बा है, लेकिन देब ना तो है। हाँ। काहे कि हमरे लड़किन के जब पढ़ाई लिखाई जाए, अच्छा नौकरी पाई जाए, ही बुद्धि ज्ञान होए, का तो खर्चा लागे। हम सबे लातर है क्या, जौन तोहे बना बना खिया। अच्छा, तोहरे बेटवा कहत रहू कि लियाई जा, पढ़ावा लिखावा दीदी, हम हने रहे, चला पढ़ाउब लिखाउब जाब। तब से तो तू कहत रहू चाची ओची से कि लिया के जइही उही कान ऐंठ ऐंठ हमरे बेटवा के मरिही। और कान के जन मारबै? और कहिए तोरे बेटवा से हम हगा बहवाए रहे अपने बिटिया का। नहीं बहवाए नाई जाहू। बहवाए नाई रहू, तैते कहे हमरे बेटवा से हगा बहवावत हिन। इहे घरा नाई बना रहा, मड़ैया रहा, बहवाए नाई रहू। हाँ, तो का भा बहवाई दे हमार बेटवा तू हउआ है? हाँ। पढ़ावे लिखावे बिना ओकर माई होइए, एक एक काम अढ़ाई दे है तो हगा बहवाई दे है। हमार सबे बनवे खियाए बिदा देवरान जेठान है और कुली बिदा नाई है। काहे और काव नाई देत ही तोहई? हाँ, तोहई से काव कई देई? रखे था उ है ताला मार के बैगी में, दो चार लगवाए है। अरे बाप रे, उही तहर नजरिया ही गड़ी बा। निकालू एक तो दिन एक लच्चाई ना सब खाई ले। का गाँव वाले बिदा लियाई है, अबे परवई आए है, तब से उलेर देत कुल। उलेर देत। तोहर से नजरिया उही हमरे झोलवई बा का नमकीनिया पे? करे हमें से दही, अपने नैहरे दही। तोर त इहे फाटत है, नैहरवई चली जात है। और का ना, उही ले जाके देबू, हमें से तहू दई दे तो का हर के है का? अब का करे दे अपने तोहर के अटबई न करे त देबे का? तोहरे आटा त ना। हमरे भगवान देहे हन नैहरे देत ही, जे हमें पैदा करे बोका देब न का? देब न का? हमरा सबके रहता, हमहू सभे दे। हाँ, त कहत त हई, तोरे से एक मायने त का देबू? हमार दे दे, न छोटकी, माई बताई देही अपने। हाँ, छिनारी के जब देखी तो तब गाँव आई जाब 3 दिन बिदा, छुछुआ लेदर होइ जात है हमार। अरे आई गया, जा चली जो बम्बई। हाँ, तब तक फोन के कहत रहू, दीदी कहिया अउबू? उहे तालाब भटवा के घर बनवाई है, रहा ओहर। काहे रे छोटकी, तोर भतार बनवाए बा का? कौन? नाही, तहार भतार बनवाए बा। अरे राम रे, गाड़ी कीरी निकर गई, भुलाइ गइन। रड़ाऊ नहीं ते। भतार त कमात है, बम्बई में बनवावत जगह। हाँ, ना कई बियाह कई दे भतार की गाड़ी के। हाँ, तू बैठ, तू का दौरे लाए? का करई बैठी त हम बड़ा नगद हन तोहार भतार। हाँ, तब बियाह नाई करत रहे त एक जने बौरान रहन, कहे कई नावा, कई नावा, बाबू मर गए हन, अब न करबू त सब कहे छोड़े हन। बियाह गवन 4-5 लाख लगाए के हम कई ना आए, आज इनकर कुल होई गे बाबा। का भा कई दू? कई दू, निकरत नाई, तोहस कहे हिस्सा पूरा लगावत लगाउत नाई। हाँ। बाप मर गया रहा, बुढ़ऊ मरा रहन, तेरही में बीसौ हजार रुपये तू सब नाई दिहू। तू लगाए रहू। अकेल हमार भतार लगाए से। चौरा गेहुआ के देत रहा, खटत रहे हम सब। हाँ, खटत रही ने सभी बड़की। हाँ। नहीं बनाई, बनाई दे तबे खाई ही, अपने हाथे ना बनाई ले ही। हे हो, इहाँ आवा रच क्या? हाँ, बोलाई ले। बोलाई तो लेबै के रह। इहाँ आवा। महाभारत फाने रहत जातिन। सरपंच सुलझावत जा। हाँ, त का लिया चला आया माराई बदे? नहीं, चला नहीं, अरे लिया चली। उही हाथे गोड़े लौट गई हो तू। लौट गई हो तू। अब तू ले चल, नैहरे छोड़ दे। हाँ, नैहरे से लौट गई हैं, झूठई। एव नदी की गाड़ू हमरे नैहरवई पे चढ़त हन। अउ हमेशा बिजी रही नैहरवई में। तब का फोन लगाई कहत रहा, माई तो का बिना मन नाई लागत नदी की गाड़े। जातो ना निर्बसिया नहीं ते। जातो ना रहे, निपट ले पहिले। हाँ, निपटिन लेब, राखी लेतुन तो हईन। हाँ, बहुत निक बा, आए ना ठट रहा है। हाँ, नाही तो है भैंसा चाहे। हाँ। बाइन बकरी ये चाहे भैंसा, बड़ी आइन है। चला अब तू सब इहे चाहता हूँ ना, हम ही रगड़ के रहब, अब परदेस ना जाबे, देखित है। जिन जा तू। हाँ, रगड़ करत जो देखित, हम वैसे रगड़ करब। खाओ, माजू, धो, हमसे थोड़े बने ठीक। काल ऐसे कपड़ा धोवे गए त निरमा चोराई देहिन। और कौन चोराई देबे के रहते तो बम्बई से ले आई हो कुल सामानिये। तो चोराई देबू अलगाऊ भाई का नहीं घरे? हाँ, भाई अलगाऊ जी। जब तो रोबे रवा कहीं ना था तो अलगाऊ जी, ये भाई भी समझा। तब का नमकीन अगोरत हू कि निकाले बैगी में से त चाटी। तब तू का अगोरत हो, बने बने दे तो चप चापी। हाँ, त ऐसे कहत जना। हाँ। तो साल भर हमार बहू जो तू चला मजूरी ले ले, हमार गेहूं ले आवा 4-5 कुंटल द। कवन गेहूं? अरे जवन भा रहा। पैसा भेजे हम का? जा बोआ जोता अपन, अब वो भूसवा वाला घर खाली कइले। हाँ। वही में रहा। अच्छा। साफ करा अपन। भूसवा वाला हम खाली कइले। और कुल तोर भतार बनवाए रहा। हाँ, नाही। तोर भतार बनवाए रहा ना? तब का? आए लाई लेहलू ओठवा दई देब। इहाँ आव रे हे निर्बसिया। फूकैले आइ बिहै। एखे इनकर हो, एखे हमार हो, एखे अम्मा के रहा। अच्छा, हम चली घूरे के तरे चली जाई। नाही, भूसवा वाली खाली कइले, ओम्मा तोहार रहा, तू रहा अपन। कहो हे, ए सभी देखा केतना बाजत अहिन हमसी, और हे देखा, झूरई भात दई दे हइन हमका खाए बिदा। ठीक तो बा। ठीक तो बा। अच्छा। नदिया गाड़े अपना नमकीन चापत है, के कहे नमकीनिया निकाल ला? जब सामान लियावे कहीं ना त कुछ ना लियावे दिहू, तब यहू न खाई त काऊ खाई? काऊ खाई? सामान लियावे बिदा मतलब हम सब परदेस से 2 दिन बदे आई खरीद खरीद खाई? त हऊ त हमरा ही घर। हमरा ही घर हवई। त हम सबे आपन खरीद के खा ली, का इनका से तब चपाई? तब जौन मिले तौन खा, न खरीद खा। इही नमकीनी बिदे महाभारत होत तब से तू खोल के चापई लागे। ला, के के खा? हाँ, ला, दई दे, दई दे। हटा लिया रे, तब हुर दे भाई धई के। ले जान के गड़िया में नाई दे। हाँ, तोहरे में नाई दे। हाँ। तुनन का फाने? पहिले सुने, लाज नाई लागत एकर जेठौते से कैसे बोला त गड़िया में नवाए। नवाए लेता ना, नाई दे, फाड़ देता ना हो। तोहरे लाज लागत। एकरे गड़िया में नाई फाड़ देता ना। तै चुप रहबे। चुप रहबे, हमसे बोलवा हमारी जिन। कहा था ना बापा? चुप रे। तू शांत रह। गचर गचर कर। जो अपन अपन काम कर। पहिले सुना, खेत कियारी हम अपन 2 बीघा छोड़े हई, त का हम छोड़ देई ऐसे? काहे ना छोड़ देबू? जे रहे उ देखे। हाँ, त दे ना, हमई खाब ना। आउ त ये भात मिले? 2 बीघा खेत छोड़े हई छिनारी के, कम से कम 5 लाख रुपये का अनाज होत होए। आवत हई त झूर झूर भात मिलता। इहे ले छूट छूट से ले। अच्छा, त खेतवा में गेहुआ चाउर होत न कि ओमन तेल मसाला नून फरता? बेचतिन नाई क्या? गेहूं चाउर हो। तै भाग, भाग नदी गाड़े तै भाग। ई नदी गाड़ा ना जैसे लागत एन्हन के कर्जा खाए बाटई, दूध पिए बाटई। देखा ढेर बोला जिन, समझू कि नाई? हाँ, नहीं त का कइ लेबू? पहिले त छिनरी मुस्की मार ले, छिनार कतौ के। मुस्की मार मार पूरा गाँव के बहकाए बा, अपने कब्जे में करे बा। घूंघट काल, काली दुलहिन आऊ है। हट जा, अच्छा, हमरे आँखी के सामने तू से। पैसवा तो नाई दे रहू। केथा बदे? खाद छीटे बदे। खाद छीटे बदे पैसा लेबू? और का? हमसे अपने लगे खाद छीटे रहे पैसा के। अच्छा, तो तुसे खाद छीटे रहू तो खात हू तो तोहई सब यहू? 100 रुपया दई के और एक शीशी बोतल दई के कुल ओथा पानी खोलवाए, ओ काउ कही जात है, कुलाबा, बोरे कुल। तो का करी? अब खाद छिटवाए। ते झूरे तो देत हू। का पनीर खियाए दू, कुल जोड़ावत हू, का वहाँ तोहे गिन के दई देई का? नाही, पहिले सुने, राती राती के धान भरे, तक उ केकर भवा, हमरे सब करने। हाँ तो जा, हमरे कपारे पे तू सब दिमाग जिन चाटा। अब उ कुल भागा जैसे तू। पहिले सुने, उ कुल हम तोहके ना देबै, उ कुल हम लेबै, और तू जा अपन बोई के खा। हाँ, हाँ, जा। हाँ। इहे बोला बिना सुना पहिले। हाँ, नहीं, झगड़ा करत हऊ है, खूब लुल्हेर लुल्हेर के। हाँ, त करब ना का? सुनाई बिदा नाई। जेठाऊ ताई कहत हऊ, गाड़ी में नाई देन करे नमकीन। रड़ाऊ नहीं त चली जाओ, नहीं त भाई ये गिलसवा उठा के मारब। हाँ, तोहरे इसका हमने मार देबै क्या? ए छोटकी, चल, इनकरे मुँहे का लागत हऊ, चला। अब हमार साथ नहीं होई जाए। अब जाना तू, हमरे नैहर साम आए रहा, अचार बने रहे तब नाई दे है। हाँ, जो, जो, हम जानत हई तोहन के नीयत। तबई तोरे अचारवा में जो देख नून नाई दे है एक पौआ, देखे नाई रहे का बेडे के नीचे ढकेले रहे रड़क्का नहीं त। जब हम छिनारी का आई थे यही घरे, तब देखी था दुश्मनी चालू हो जात है। चारौ दिन आए नाई भवा, एक्कौ दइये जब सुतारे खाए होई। पहिले दिन आए, पहिले दिन पानी दाना नाई देहेस। एक मिली गए गोझिये लेहे आए, उहो खोखला, मलाई खाए नाई, फोकला हमई दे देहेस। एक निबौरा भतार बा कुल चाटी नाइस। ओकत कुकुरे के जुठारा दई देत खाई नाई राक्षतेस। लई जो अपन भतवा उठाए लई जो रड़वा। भतार की गाड़ी नहीं ते झूठा ही नहीं चली आए, परदेस रहे भल रहा। घाटी मराठी से मांग लेइत, तबहु एक बेला दई देतिन, "लो दीदी खा लो।" वैनी, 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 वैनी कह के कुल पीछे पीछे लगी रहा है। भतार की गाड़ी।